हेलो बहनों, आप सब बहनों को नमस्ते। नमस्ते, मैं एक कथा सुनाने जा रही हूँ कार्तिक वाली। कार्तिक की है तो कार्तिक की, लेकिन एतवार से शुरू करें। एतवार, सोमवार, मंगलवार, बुधवार, बृहस्पतिवार, शुक्रवार, शनिवार। एतवार की कथा है। एक बूढ़ा माई थी, एक बूढ़ा माई थी, उनका नित्य नियम गोबर का था। गोबर का है तो गोबर पावें तो लेपें, नहीं तो फिर गोबर से लेप लें तो रोटी बनाए के खाए लें। ये तरह नियम रहा। पड़ोसिन खियाँ से गोबर लावें, लेप के गोबर खाए लें, गोबर लेपें तो रोटी बनावें खाएं। तो एक दिन पड़ोसिन की गोसाई अपन गाय अंदर बांध लिहीं। हाँ। अंदर बांध ली तो गोबर बूढ़ा नहीं पाई कहीं। तो गोबर नहीं पाई तो उनके का किहीं, अपन लेट गई, न कुछ खाई न पिए, जे परी रही। कुछ नहीं खाई। तो उनका सपने में सूर्य भगवान आयन दिखायन, सूर्य नारायण भगवान। बोलेन, "बुढ़िया क्यों आज पड़ी है, कुछ खाए पिए न, कैसे पड़े?" कहीं, "का करी?" कहीं, "बताओ का है, कौन परेशानी है?" कहीं, "ऐसा है, हमरे गोबर के नेम रहा, गोबर से लेपी तो रोटी बनाई तो खाई। हम गोबर पड़ोसिन के यहाँ लेत रहे, हमार का किहीं, गाय अंदर बांध ली, गोबर नहीं पाई तो रोटी नहीं बनाई थे। तो ऐसे ऐसे पड़ी यही भूखी।" कहिन, "देखो बुढ़िया, दुआरे पर ना गाय बन्ही है, बछड़ल है, गाय बन्ही है।" गई देखी तो सही गाय बन्ही रहे। हाँ। तो गाय लाई बान्ही भाई, तो का किही, तो फिर से उठी, गोबर लाई, लेपी, लेप के गोबर फिर ओका रोटी बनाई खाई। फिर उ गाय ऐसा करे कि एक लड़की सोने की दे, एक लड़की गोबर के। तो गोबर लावे लेप ले और लड़की सोने के पड़ोसिन ले ले। कुछ पता नहीं पावे। सोने की लड़की को पड़ोसिन ले जाए, गोबर ही लावे, लेप के रोटी बनाए खाए ले, ऐसे ऐसे करे। तो भगवान सूर्य नारायण भगवान सोचिन कि बुढ़िया दिन तो लेत नहीं बनता है, कैसे करी, लेत नहीं बनते। तो ऐसे सूर्य नारायण भगवान, ऐसे आंधी पानी आइ गया, बहुत तेज से आंधी पानी आइ गया। तो बूढ़ा गाय अंदर बांध लेही। अंदर बांध लेही तो देखी, एक सोने के, एक गोबर के, एक गोबर हो गए। तो सोने का रख लें, गोबर कैसे लीपी, ऐसे करी। तो बुढ़िया के इतना पड़ोसिन के गुस्सा आइ गए। इतना जोर गुस्सा आइ गए तो का करी? गुस्सा आइ गए तो कहीं कि गुस्सा आइ गए तो अब राजा के लगे शिकायत गई करे कि ऐसी गाय तो राजा महाराज के पास होनी चाहिए कि ये तो एक सोने का है गई, एक लेड़ी गोबर दे, ये तो राजा महाराजा के होने चाहिए। तो राजा कहेन, "अच्छा।" तो कैसे करेन, अपन नौकर भाई भेजवाएन। कहेन, "जा बुढ़िया खींच गाय हाँक लाओ।" भाई नौकर उनके गएन, गएन गाय ला हाँक लाएन। हाँक के लाएन तो राजा कहेन, "ऐसा गलैचा बिछाए दे बढ़िया से।" सफाई के गलैचा बढ़िया बिछाएन, गाय बांध देन। कहेन, "लेड़ी हगे।" तो उनके हियाँ गोबर है, गोबर, गोबर, गोबर कुल भर देहिस। सोने के नहीं हगे। तो फिर कहेन, "तो बुढ़िया के काव कह देहिस?" तो बुढ़िया के बोलवाएन, नौकर के भेजेन, बुढ़िया आइस, बोलाएन। तो बूढ़ा गई, बूढ़ा खाई पी नहीं भाई, गोबर नहीं पाई, लेके चला गएन। तो चली गई, तो कहेन कि तोरे खिया तो सोने खगत रही, मेरे खिया काहे गोबर खगे? कहीं, "हमका का पता, हमको तो सूर्य नारायण भगवान देहेन है, पाए है। हम पहले नेम रहा गोबर के, गोबर से लीपी तो रोटी बनाई तो खाई। गोबर नहीं पाए, नहीं लीपे, तो हमका सूर्य नारायण भगवान सपने में दिखाई देहेन कि का पड़ी है तो बताए।" तो सूर्य नारायण हमका भगवान गोबर देहेन, तो एक लेड़ी सोने के, एक गोबर की है गई, तो पड़ोसिन ले लें। तो फिर बारिश भय, पानी आए, तो हम अंदर कर लिए न, तो सोने के मिले ला गोबर, ते आपके यहाँ शिकायत कर दी, आपके ले गए, आप ले जा। ये तो भगवान सूर्य नारायण हमका देहे रहे। कहेन, "ऐसा ले जा।" वो गाय नौकर के हाथे घरे भेजवाएन, वो धन दौलत दे के, राजा महाराजा उनके धन दौलत दे के तो उनका बूढ़ा घरे पठाएन, बूढ़ा के वो होइ गए, फिर राजा से वो होइ गए, नहीं तो राजा के उछिन्नी आइ गई रही, बहुत गरीबी आइ गई रही, हाँ। तबाही आइ गई रही। हाँ। लेकिन आशीर्वाद से वैसे रह गए, लेकिन बूढ़ा का सब धन दौलत सब दे के बूढ़ा खिया गाय हाँक देहन। बस समाप्त हो गया ये कथा। एतवार की कार्तिक की कथा है, समाप्त हो गई।